इधरे दारू पूरा पी लिया, अब इधरे बाटल फेंक दूं, नहीं तो घर पहुंचते ही मेरी डार्लिंग इंक्वायरी लेने लगेगी। ए डार्लिंग, डार्लिंग, तान्या क अम्मी, ए तान्या क अम्मी। कहो, ई का कह के अइला ह? अरे तान्या क अम्मी। ए भगवान, गोड़वा हथवा टूट जाई। काहे न समझत है? ना, डार्लिंग, तू ऐसे मत बोल रे। डार्लिंग तोहर भाड़ में जा, पहले उठा। ऊपर वाला मेरा ना एकदम पत्थर का बनाया हमको, कुछ नहीं। पत्थर के बनाया है ऊपर वाला? हाँ, हाँ, हाँ। लगा, लगा। ए भगवान, अगर कुछ हो जाए तो मेरे लड़का बच्चा कैसे रहिए? तू काहे न समझत है यार? का हो जाई? अरे किडनी फेल हो जाई, कैंसर हो जाई। तू पागल है का डार्लिंग? अरे हमरे बारे में सोचा, हम कैसे जियब, कहाँ रहब, कहाँ जाब, कैसे कमाब खाब? हमको समझाएगी तू, हाँ? ना हम समझा हम समझदार नहीं है, एमए किए हैं। हाँ, दारू फैक्ट्री में काम करते हैं, हमको पता है क्या उसमें मिलाया जाता है, क्या नहीं मिलाया जाता है, क्या हानिकारक है, क्या नहीं हानिकारक है। कुल हानिकारक बा, दारू हानिकारक बा। हमको समझाएगी, हाँ? अरे हमको समझाएगी, दारू नुकसान करती है, सेब की बनती है, पता है तेरे को, हाँ? उल्टा मरतो है, ऊपर जहर पियत है, मरे का। जहर, ऊपर से मरतो है। दारू पीता हूँ डार्लिंग, तभी जीता हूँ। मुँह तोड़ नहीं तो है, समझा? मुँह तोड़ नहीं कि तेरा तो एक हाथ का है, हाँ? ए भगवान, पानी ला, एक लोटा पानी ला मेरे को। तोहे पानी ना, जहर लाके दे। जहर देगी, हाँ, तो कैसे बोलती है? मुँह नोच नहीं जनक ना। हाँ, अगर ज्यादा नौटंकी बात करेगी, सीधा नैहर चली जा। हाँ, जा। तू मेरे को कम समझती का? चली जब नैहरे। मैं सब कुछ कर लूंगा, अकेले बना लूंगा, खा लूंगा, कुछ ना उखाड़ पाइबा। सोऊंगा। सोऊंगा। मुंह फोड़ देंगे भाई। जा, चुप मार के सुता तख्ता पे। कहाँ जाऊँ डार्लिंग, तो आ जा, आ जा, आ जा। और जब मुँह तोड़ नहीं था ना, हाथ है ऊपर से आवा, आवा, आवा करे है यार, फालतू। तान्या क मम्मी, तू बड़ी मस्त लिपस्टिक लगाती है रे। हाँ, खरीद के देत है ना, यही से लगावत है। जहर लगती है। हाँ, चला उठा। तेरा ये काने का बाला बहुत मस्त लगता है, डार्लिंग। भगवान, हे भगवान, ई पगला। ए, तान्या क अम्मी, बड़ी खूबसूरत लगती है तू। दारू पिए के बाद ना कुल मेहरारू निक लागे लागत है, गाड़ू हम तो लगबे करब। हाँ, होश में ना के ओकर बात बड़ी निक लागत है। कहते, "ई कमवा कर, ऊ कमवा कर, ऐसे कर, वैसे कर," कहबा। पानी देगी? पानी देबा तो हम। दे दे, दे दे। दारू नहीं पिया हूँ, थोड़ा भांग का गोली खाया हूँ रे। अरे मोरी माई रे माई, दारू पी पी भांगियो खाए लगा? नहीं, खाली भांग गोली खाए। दोस्त मिल जाते हैं, जानती हो, काम पे जाता हूँ, मेरे सब दोस्त अच्छे हैं। कुल दोस्त अर्धेल हैं, दलिद्र हैं। एक से एक बढ़ के घर के हैं। हाँ। उसमें से साला सबसे गरीब मैं हूँ। निचकट हैं, तबे तो पियावत हैं। मेरे दोस्त को निचकट बोलेगी? और का, मार तो है, फाड़ दे, तू निचकट बोलेगी? और का? अब तक मैं तेरे को छोड़ दिया, तू निचकट बोलेगी? नहीं, ना बोलब, ना बोलब। हाँ, बोलेगी निचकट, हाँ? निचकट बोलेगी? ना बोलब। निचकट बोलेगी, हाँ? निचकट बोलेगी, हाँ? हाँ? मत मारा, ना बोला। तेरे मेरे को निचकट बोलेगी, हाँ? भाई, गोड़वा टूट बोलेगी निचकट? निचकट बोलेगी, हाँ? निचकट वो बोलेगी निचकट? ए, ए, तान्या क मम्मी, न, न कर, कुछ न बोलब तोके, कुछ न बोलब। लगत बा। कुछ न करना। का मारत है ना, डार्लिंग। वैसे तो हूँ के मार फाड़ नहीं देना। डार्लिंग, उठा तने आदमी है, आदमी नहीं है। अरे डार्लिंग। उठाई। हाँ? ना डार्लिंग, गलती हो गई। फिर मेरे निचका वाला। अरे! बोलेगी निचका? हाँ? नहीं, ना, हाँ? मैं दारू पिया तेरे को लग रहा है? नहीं, पी लेना, नहीं पिया। बेटा। हाँ? बेटा, पानी लेके दे। मेरे को दारूबाज समझती है? दारूबाज नहीं है। दारूबाज हूँ। और का है? दारूबाज ना है? एक लोटा पानी ला, दिमाग खराब मत कर। जिंदगी बर्बाद करके रखे साला ये दारूबाज मेरे को समझ ली है। मैं नशीला हो गया हूँ। हाँ? ए, तान्या क अम्मी, तान्या क अम्मी। लोटा खोजत हई। ठेल के गई तू? अरे लोटा खोजत हई घर। ठेल के गई तू? पीछे से कुर्सी ठेल दी मेरा। नहीं, ठेले। अपना नहीं ठेले। तू काहे कुर्सी ठेली, हाँ? अरे, अरे मोरी माई। काहे कुर्सी ठेली, हाँ? अरे कुल हमार बिगड़ जाता, हमके बाजारे जाए के निकाल ले तेरे को, निकाल। ना, हम ना निकाला। निकाल। हमरा सोने ना जाने के पहले तो वो निकलवावत है, पागल है का? हाँ, पानी लेके आ, इधर बैठता हूँ मैं, लेके आ। बैठा। तान्या क मम्मी, मर गई कार एक जर गई। मर जी गए ना। ये ला पनिया। अच्छा, तान्या मम्मी, एक बात बोलूँ? हाँ। बोल दी? कहो तो बोल दूँ। तै दुई लड़िका के माई भले होइ गई, लेकिन एकदम खूबसूरत लगत है। का करी? पानी पिया, चिपोरत है। लगत है ना, अबहीं तो एकदम का तू तो 80 बरस के बुढ़वा लागत है। का अरे मोरी माई रे माई, हाँ? बतावा, पनिया गिरा देला। हाँ। हे भगवान। तो बुढ़ा बोली मेरे को, हाँ? नहीं। बुढ़ा बोल दी मेरे को। अरे हम तोका बुढ़ा नहीं बोले, कैसे पनिया गिरा देला? दारू पीता हो, इसका मतलब तू मेरे को चाहे जो बोल देगी, दारूबाज की इज्जत नहीं है। नहीं। हाँ? तेरे नजर में नहीं है, और मेरी जितनी पार्टी है, सबसे ज्यादा नंबर 1 दारूबाज मैं हूँ। होश में आ, होश में आ। मेरा सबसे ज्यादा इज्जत इसलिए होता है कि मैं सबसे ज्यादा पैसा दारू खत्म करता हूँ। नाम करत है ना, हाँ। नाम करत है, ऐसे लड़की लइकन के पढ़ा लिखा लेबा, ऐसे किडनियाँ फेल हो जाए, जल्दी है, चल जाइबा राम के घाटे। तान्या का मम्मी, तू लड़के को पढ़ाने की बात करती है, तो मैं अपने लड़के का नाम इतनी बड़ी यूनिवर्सिटी में लिखाऊंगा, जहाँ अरे पैसा कौड़ी रहे चाहे ना, पैसा लागत बात बोल, जितना मैं बोलूँ सुन, जहाँ अमेरिका का सबसे बड़ा रिसर्च सेंटर चलता है रे। अपनी लड़की के शादी इतने बड़े घराने में करूंगा, इतने बड़े घराने में करूंगा, जहाँ 400-500 नौकर लगे। अरे बाप रे। हाँ, समझ गए। फेंके लगत है। फेंक, फिर बेकन तोरे नियर फेंके वाला मनई मिली है, पियक्कड़ ऐसे सोचबे करत है। अब अपने बेटे को, ऐसन बात करता। अपने बेटे को पढ़ा लिखा के दुनिया का सबसे बड़ा अफसर बनाऊंगा। अच्छा। या तो नेता सारे डायरेक्ट चुनाव लड़ा दूंगा, एमएलए वाला जीत जाएगा। बन जा, उहे बड़ी बात बा, लइका के चल तो कलेक्टर बनावे, ओके भाग रही, वो अपने से बनी कि तोरे बनाई बनी, पियक्कड़ बाप की वजह से। पानी लेकर डार्लिंग, पानी लेकर। तो गिरा देला। तू मूड मेरा गरम कर दी है। ला पानी बा। लेकिन डार्लिंग बोल दूँ एक बात, तू बिंदी लगा लेती है, माँ कसम नागिन लगती है। अच्छा, डस ले, उलट जाइबा, ला। तो वही सोचता हूँ कब डसेगी तू। अच्छा, ला पिया। चल, पानी लेके, ये पानी नहीं और थोड़ा पानी लेके आ। ए भगवान। जा डार्लिंग। एकदम ये आदमी पगलवा। आज काली साड़ी में एकदम डेंजरस लग रही है तू। दे दे पानी डार्लिंग। ला, अब गिरइबा ना तो एको बूंद पानी ना देब हम। जान ला। पिया, पिया, हाँ। हमरे मत देखा। तोरी ओरी का देखब, तू देखई लाए हऊ। नहीं, हाँ। बिना देखई नागिन डांसिंग कहे दावत है। खा, यो सहूरा पानी पिए का? डार्लिंग, ये है एकदम। हे भगवान, जे देखा तू का कही? जब तुझसे शरबत मांगता हूँ तो नहीं देती है, आज चीनी ना के लेके आ रही है। अरे। जहर ना के देले, देखा, उलट मत जइहा। पता नहीं कितना दिन के भूखाल पियासल हन, गडर गडर कुल। डार्लिंग, आज चखना ज्यादा ले लिया था, आज खाना नहीं खाऊंगा। ले, मैं जा रहा हूँ सोने। जल्दिया चला जइबा, जौन खाना ना खाते हो ना। डार्लिंग, एक दिन सबको जाना है। अरे जाए क्या तो कुछ, हाँ। कह के जाए क्या कि बस दारू पी ले? अब इससे ज्यादा क्या करूंगा? साले पूरे एरिया में बोलते हैं गुड्डू जैसा दारूबाज कोई नहीं है। सब नाम याद करते हैं, अगर कहीं भी चौराहे भीड़ इकट्ठी होती है तो बोलते हैं गुड्डू दारूबाज नंबर 1। अच्छा। तो साला इससे बड़ा नाम मेरे को क्या चाहिए कि दारूबाज की लिस्ट में सबसे नंबर 1 आता है। अच्छा, तोहरे नाम पहले आगे। तेरे को कौन पूछेगा? अरे हम ना कहा कि हमका कोई पूछे, हाँ। तोहे के पूछत है? वो दारूबजवे पूछी है, नदी गाड़ू, जब कमाबा ना तो घरा कैसे चली? फिर डार्लिंग, तू मेरे को कमाने के लिए बोल दे। अरे कमाबा ना तो लड़का बच्चा का खइहैं? हाँ। डार्लिंग, हर औरत यही अपने आदमी से बोलती है, "कमाओ, कमाओ, कमाओ।" लेकिन मैं बोलता हूँ तेरे को, तू भी कमा, मैं सो के ऐश करूंगा। और का, हमरे कमाई पे तू सोए ऐश करबा? हट, भाग, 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 मेरे को नींद लगी है। अरे। हट जा, हट जा। हे भगवान। सुबह जगाना मत जल्दी। ये तोहे पूछत है, सुता, यहीं मर जा। ठीक। फर फर के। The next day. एक सबेरे से ना खाना बनवै लपटी हैं पतोहू रानी। पता न बना कि नाय बना, और हमार सरसई तोरत तोरत हाथ होत कुल पिरियाए लियाग बने बने। ओ हे अम्मा। का, आइ गया, बन गया खाना? हाँ अम्मा, खाना तो बन गल, बाकी ई कहत हई। हाँ, बोला। तोहार बेटउआ काहे न सुधरल चाहत हन, काहे ना सुधरत हैं? का हव, का ना बेटउआ सुधरत? दिनों रात पिए रहत हन, चौबीसों घंटा इतना पैसा बर्बादी करत हन, बतावा कैसे चली घर परिवार? तोहरे नाते हमार बेटवा बेवड़ा बना, तोहरे नाते दारू पिए सीखे से। अरे हम का कह रहे रहे कि हमरे नाते दारू पिए सीख ले हैं? जब तू नाई आए रहू, इतना निक हमार बेटवा रहा, दारू न सुरती न बीड़ी, कभौ केथौ क नाय डाँड़े जात रहा। जब से तू ही आऊ, तोहरे टेंशन में पता न कवन टेंशन तू दे दिहे हऊ ओके। अरे अम्मा, हम तो कहीं जाबो ना करती, कौनो लड़कनो फड़कन वाला चक्कर ना चलौती। भगवान हमरे खुदे लड़का बच्चा दे देन, काहे के टेंशन उ लेहे हैं आखिर? हम बताई, कतौ मोबाइल मोबाइल बतियावो, कौनो चक्कर चलावो भी, कौनो ओरी ताकत झांकत होबी, तब वही चक्कर में हमार बेटवा पियत है। अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात ना हो, कौनो चीज का ऐसन चक्कर बक्कर ना आई बा। उनकर आदत होइ गइल बा, उनके ऐसन लुक्खा लुक्खा दोस्त मिलत है ना, कुल पियावत हैं। पैसा अबे ना हमरे घटे नून तेल बदे ना तो कोई 1 रुपया देई ना, और दारू पियावे बदे एक से एक लोग मिल जइहें पियइहें। हमें बात जिन बनावा करा, ओकरे टेंशन, ओकरे पहिले काहे न पिएस? तोहरे न आए के पहिले काहे पिए लाग? पता नहीं काहे अम्मा, हमार लड़का बच्चा कैसे रहिहें, का खइहें, कैसे जिहें। जा हट के हमरे लगे नकल जिन लगावा। अगर हमार बेटवा खराब भा तो तोहरे नाते भा, और हम बक्सब न तोहइ, जा हटा। अरे बाप रे बाप, अम्मा हमार नाहीं सुनतीन। मना सुनतीन, सुनै लायक करतब केहे हऊ, पता नाहीं कवन करतब लगाए हऊ कि बेटवा हमार दारू गांजा पिए शुरू के ए, ए, उठा। का रे, तने हमें और सवेरे ना जगा सकत रहे? हाँ, तब का? तू तो सुतले है या घोड़ा बेच के। अच्छा, अच्छा, का इतना दारू पियत है, इतना दारू पियत है, पूरा जिंदगी हमार खराब कैसन दोनों लड़िकवा कोरवा में लेहे है, उतार ना सकत है, मर जाबे। इन्हन का नाम ना लिखाई, इन्हन पढ़े उढ़े ना जइहैं। कितना उम्र भा इन्ने का वहीं? अरे, चाहे पढ़े के उम्र होइ गई है। कितना उम्र तबो बताइबे? इहो 5 साल का है, ई 6 साल का है। चल, 10-10 साल के होइ जाही, तब पढ़े जाही। अरे मोरी माई, 10 साल के तो फिर पढ़ेबा त अइबा न करी इन्हन के पढ़े के। अबहीं से नाम लिखइबा तब पढ़े आई। अरे, तो 5 साल बहुत उम्र ना हो, 5 साल और होए तो ओकरे बाद जाही। अरे हो, मटरू का पोता है, तो बा 3 साल का पढ़े जात है। अच्छा, तब हो जौन गउँवा के प्राइमरी स्कूलवा हो ना, ओहिम लिखाई दे। दुनिया लइका अपने पढ़ावत बा इंग्लिश मीडियम में, कौने कौने स्कूल में, तू यही प्राइमरी में भेजल चाहत है या? नैहरे से मंगाइल रुपया। काहे, तोहार पैसवा का हो जाई? हम ना उतना कमाते, हमार ना उतना कमाई आवा। पिए भर औकात हो जात बा, जुटा लेत है आप, लेकिन पढ़ावे भर ना जुटाए पइबा। नेकुरिया पकड़ा, वैसे नीच लेब तहार। हमसे ज्यादा जिन लगावा है, पैदा करे ले जा पढ़ावा। बतावा, हमार लड़का बच्चा ताकत है, लड़कन बच्चन के सामने तू मारत है, हाँ? इन्हन से कुचवाई बेला। सारे बिहान हमें खुनबत करी, पढ़ लिख के का करी सारे, ओन्ने राह अनपढ़। ना पढ़िए सो तबो खुनिए सो, ना पढ़िए सो तबो खुनिए सो, तोहार ऐसे सहूरबई बा। लिखा प्राइमरी पढ़े। अच्छा, प्राइमरी में पढ़िए। हाँ, हाँ, हमें धसकन दे। भैया से मांग ले अपने पैसा। अच्छा, नैहरे से मांग। तोहार जर गल, हाँ। में आग लग बा, धुआं उठ गल बा। हाँ, हाँ, चबर चबर लड़ाई। सबेरे सबेरे आवे, हम इधर जगह बोल, हाँ, फोड़ दे तोहार। हाँ। हाँ। बिना खाए भेजब, जा, जहाँ जात हो, खाना के तो बनाई। लड़ाई आ है हमसे, लिखा दे नाम। हाँ, लिखाइब ना। बापे बड़ा घमंड हो, मंगाइल पैसा। का करे मंगाई, हाँ। काहे के मंगाई, तोहार का हो गल? तोहरे घर तोहार लड़का बच्चा बाप से मंगाई? बाप इंस्पेक्टर हो का तू ने? हाँ, बाप इंस्पेक्टर है। मंगा न पढ़ी, हमार लड़कियां न पढ़ी, बिने पान पढ़ रही। मार रे, मार त, ई कैसे कहा थन, काहे ना पढ़िया? ऐसे गलवा पकड़ा, मार के फेंक देब तोहें। लइकवा से लाते लाते मरवाई, दिगाड़ू असले भागा। आवा, इन्होंने से, भैया रे, तई बड़ा होइए ना, पापा की लाठी लाठी मरिए। काहे से पियक्कड़ रही तो मरिए, अगर सही हो जाइए, तब तो फिर बाप बापा है। चल बिटिया, अब तो उनका नाम लिखाई। हाँ। हेलो। हाँ बहिनी। ए भैया, और कैसे बाटा भैया? और ठीक है, ते काहे रोवत है रे? ए भैया, हमरे ऊपर बड़ी परेशानी आइल बा, हमरे लड़कन का नाम ना लिखावत पावत है भैया। अच्छा। कुछ पैसा दे देता भैया ना, तो नाम लिखाई लेत लड़कन बच्चन का, और खाऊ पिए बदे ना आइबा भैया। अच्छा, एक बात ई बताओ बहिनी, बाबू इतना लाई लगाए के कई देन तोर शादी, तई का चाहत है तोरे पिछवा हम बाबू पूरा खेतवा किरिए बेच के तोरे इच्छा पूर करे में चला जाई? नाहीं भैया, ई त हम ना कहती, बाकी थोड़ बहुत हमार सहारा बना भैया, हम कहाँ से लड़कन का नाम उम लिखाई? अरे बहिनिया, इधर आओ, बड़ी दिक्कत बा, हम पैसा वैसा ना दे पाई। अरे भैया, कौनो जुगाड़ कई दा। ते बार बार पैसवा मांगत ही, हमरे बड़ा गुस्सा लागत है। अच्छा रो जिन, चल एक दे बात सुन, तोके एक दे और पैसा दे देत हई, आज के बाद पैसा जिन मांगी। ठीक बा भैया, है ना पर दे दा, अब ना मांगब तोसे, बस हमरे लड़कन का नाम उम लिखा जा। चल ठीक बा। ठीक बा भैया, रख दा। अब भैया हमार पैसा भेज दिए, लड़कन का अपने नाम लिखा दे। चला बच्ची, आवा, आवा, चला जा, तू लोग का नाम लिखा दे। तोहार मामा भैया ना तोहार मामा कहले रहना कि 4000 रुपया बहिनी लगा देब खाते में, पर ना भैया, सिर्फ 200 रुपया लगाए हैं। 200 रुपया में कौने स्कूल में नाम लिखाई? एसे अच्छा 200 रुपया का तू लोग के झोला वोला खरीद देब, कापी कलम खरीद देब, चला सरकारी स्कूल में नाम लिखा देब लाला। काहे से कि हम नाहीं पढ़ा पाइब। तोहार बाप इतना पियत खात हैं, इतना पियत खात हैं कि हम ना नाम लिखा सकी तू लोग का। और ना, एमे प्लेट देले है, तोहरो में देले है ना एंजल बेटा, खाना मिली स्कूल में, खाई लू लेके, मांग लू कटोरा लेके, दे दा, दा हमरे भूख लागल, मांग लू दे दिया। चला तोहार नाम लिखाई बिट्टी। अरे भगवान। ए बेटा सुना, तू लोग ना पढ़ के कुछ बनबा कि ना? तोहार बाप तो दारू पियत है, पढ़ लिख के कुछ बनबू न बिटिया? हाँ बिटिया बनू, कहाँ से तोहार बाप दारू सारू पियत हन, कहाँ से का करब? पढ़ लिख लेबू ना तो बढ़िया घरे शादी बियाह होई, तोहू कमाबू। चला तोहार नाम लिखा दे तू लोग के। हमरे बच्चन के पास चप्पल जूता ना, ऐसा नदीगाड़ा दारू पी पी के जिंदगी बर्बाद करे बा। दुलहिन, तई एक लोटा पानी लियावा ता, पियास लाग बा। कहाँ गई दुलहनिया हो? देखात नाई बे। चला भैया लोग, तू लोग के नाम लिखा देली जानू बिट्टू। हे बिट्टी, खिचड़ी मिलल रहल, निक रहल बिटिया? हे बिट्टी, दुई कटोरी मांग के खा लेवा करा, तोहर पेट भर जावा करी, तो घर से जनते हो कुछ मिली कि नहीं मिली। तू लोग का नाम लिखा देब, रोज पढ़े जावा करा। तोहर मामा 200 रुपया देहे रहन, पर बिट्टी जानत हो, 200 रुपया हमरे बदे 2 लाख के बराबर बा लाला। तू लोग रोज जाओ, बिहान तू दोनों जने के ना 50-50 रुपया वाला दुई ठे चप्पल खरीद देब। ऐसे नंगे गोड़े जार दया जा तू लोग का। हमरे बड़ी तकलीफ बा बिटिया, का करी? अगर हमार भैया 40,000 भेज देले होता ना, तो दरिया वाले स्कूली में लिखा देले होती नाम, तू लोग का चप्पल जूता कुल दिवाए होए, बाकी नाई देहन। ऐसन भाई नालायक निकल गए ना। घरव में नाई हरामजादी, पता न कहाँ गई। आज आई है तो हम डंडा ही डंडा। आवाज चला जब। का रे, कहाँ गई रहे? हे अम्मा, इन्हीं का नाम लिखावे गए रहे स्कूली में। इतना तोर मन बढ़ा बा, अबे केथा लाए उन्हन हन, जब उन्हन बढ़ जातेन, लिखावे लाए हो जातेन, तो हम सब ना लिखाइत। तोरे बड़ा टेंशन बा, तोर बड़ा मन बढ़ा जाता, बड़ा मन बढ़ा जात बा। गए हैं ना लिखावे, बड़ा ना, बहुत मन कर बढ़ा बा। अम्मा, इन्हन के अब ना पढ़ाइबू, कब पढ़ाइबू? अब बस जाए लगी स्कूली में, तब तो जनिहैं पढ़े लिखे। कुल रिस्क तोहई लेबू। तोहार बेटवा दारू पी के दिनों रात सोवा रहत हन, के पढ़ाई लिखाई? तू सुनबे न कर, तू बस खेते में भगबू, गोबर पाथे त आई करे, आऊ करे। लड़कन का कहिया नाम लिखाई? एको पैसो कौड़ी त नाई बा के इंग्लिश मीडियम में नाम लिखा दे। हाँ, कमासुत भई हैं, गई रहे नाम लूटाई, कमाई है नाम लिखावे, फालतू नाई। घरे के दुलहिन है, घरे में रहा, फालतू ना है कि चली हम उड़ी लेके लड़किया। और केहू ना बाटे, गहिन नाम लिखावे, झोंटा ऊपर घेराई दे तीन फेरा, अघाई जाबू, ना चल चुम्मर घरे में, जौन घरे में काम बा, तौन घरे में देखा। इनकर बाप अगर नाम लिखा देले होता तो हम का करे जाबे करती, ओन तो जाता ही ना है। हमार लड़का यार वार इनके घरे उनके घरे खेलत हन, जे देखत है मारत गरियावत है, यही से हम कहे नाम लिखा देब, स्कूल में पढ़िहैं। उन्होंने जब नाम लिखावे को हमें ना टेंशन, हमरे बेटवा के ना टेंशन। तोहरे ई चीज का टेंशन ना बा कि लड़कन के चप्पल जूता ना बा, लड़कन के झोला ना बा, ये फटा फटा झिल्ली में ढंग के कपड़ा ना पहिरले हुए, ई ना तोहरे टेंशन होता। हाँ, तो हम कुल करब ना। तू काहे नाम लिखावे खाली गोड़, खाली गोड़े लेके चली गया स्कूले, नाम लूटे गए रहो। चुपई रहो, चुप मार खट जा। चला सो बाबू, ऐसे तोर दादी आई, तोर बाप के जैसे, ऊ तो पिए रहला, ई भी पिए पगलाए रहत है ना। सबेरे से एको रील ना अपलोड करी, लावा एक ठी बना के जल्दी से अपलोड कर दी, सब इंतजार करत होइहैं कि हमार रील कब आए। हमरा पाले एगो परल बा कसाई, ऊ केहू दूसर ना हवे तोर भाई। काल्हे से उठत ह दरदिया रे, ननदिया रे, ननदिया रे। हे बहिनी शकुंतला। का हो, तू कैसे चलू? अरे बहिनी, अपने घरे से चले तोहरे घरे आए बहिनी। अरे वो हम जानते अपने घरे चलू, हमरे घरे आऊ, काहे आऊ बतावा? हे बहिनी, बस 100 ठो रुपया चाहत रहला, वो पैसा दे देतू ना, हमरे लड़कन बच्चन के जूता चप्पल ना आई बा। अच्छा, हमरे दुअरवा पेड़ लाग बा पैसा का, तू का तोड़ के दे दी, लइके चली जा तू। अरे बहिनी, पेड़ के बारे में नाहीं कहत ही, सिर्फ 100 रुपया दे दा, 50-50 रुपया के चप्पल खरीद देब, उन्हन का नाम लिखा के लिए। अच्छा, 100 रुपया फ्री में आवत का, तू का हरदम हरदम चली अबू। अरे बहिनी, तू ले लू हमसे। बहुत दई दे यार। हरियर मरचा लेके जात हू, झूर मरचा लौटावत हू, आया 100 रुपया मार लौटा देबू, केतना लगे उ देबै ना को, और तहार भतरा काव करत कमाए के? अरे बहिनी, तू तो जानते हो कि हमार भतरा इतना पियत खात हैं, एक पैसा ना इकट्ठा करे देते, एक पैसा ना देते हमके कि अपने लड़कन बच्चन के कुछ खरीद देई, किन देई, खियाए देई, पिया देई, कुछ ना करते हैं बहिनी। तो वैसे तहार करम है, तू वैसे करम के रहू, तब पियक्कड़ भतार पाया। हे बहिनी, का करी, हमहू तो भूखी रहे सोमवार, बाकी ना जानत रहे कि भोले बाबा जैसे अड़भंगी हैं, वैसे हमका हमार भतरो अड़भंगी मिल जाई। लागत तू गलती से एतवार भूख दे रहू। हाँ बहिनी, लागत बा हमका भुलाए गए रहे। हाँ, जा भुलाए गए रहो, यहाँ पैसा वैसा नहीं ना। अरे बहिनी, दे दे, तोहार हम लौटा दे सझवा तक ले। इतना लइके उ लौटाऊ एक का? अरे धीरे धीरे जोड़ जोड़ कॉपी पे रखा, ले आई कुल दे, इकट्ठा ही दे दे तो। नहीं तो हमरे पैसा के पेड़ नहीं लागा है। जे कमात ओसे पूछा। हमार भतार इतना ना कमात कि तू का दिया। हे बहिनी, तोहार बढ़िया से कमाना धमाना न, यही से तोहरे लगा चली आई थे, नहीं का करे अइबे करी। हाँ, तोहरे खातिर कमात ही ना कि लइ जाओ उनका दई दू, उन्हीं खातिर कमाई थे हम। हे बहिनी, हम दुखारिया के तनकी दुख बूझा बहिनी। नाहीं, तोहरे से दुखारिया के हम दुख नाहीं बूझ सकित। जा यहाँ से, उठा भागा। गिरे दिन पे ना कोई काम ना देत। रोवा यहाँ, यहाँ इतना पैसा लगे, एको देबे ना कि यहाँ रोवे से इनका पैसा मिल जाए। हमार भतार कमाते इनके खातिर। चल यहाँ मुँह उठाए के। सरवा आज सबेरे से पिए ना है ना, एकदम मूड खराब बा। अब व्यवस्था कैसे होई एक पैक के, कुछ समझे में ना आवत है। मेहररुआ कहाँ गई हमार? सरवा मूड खराब बा, आखिर पैक मिले तो मिले कैसे? सुतत बा, चली देखी, झोला बिस्तरा में कुछ धरे बा। कौ रुपया ना मिलत, समझ में ना आवत बा, आखिर हम करी त करी, कहाँ से जुगाड़ करी? अब बिने पिए ना दिन बेकार चला जाए, कुछ ना समझ में आवत। हाँ, इहे मिल जात न, त हमार काम 4-6 दिन के लिए एकदम फ्री होइ जात। सोवत बा। हाँ, दुपहरिया में करे नींद खूब चौचक आवत है। हाँ, निकाल ले गई। बनरी उठत बा का? नाहीं, माछी बैठी रही। तो न लेवइ देबू का लागत है? छटकाए दे है कोड़ा लागत है, गड़बड़ाई जाई का मैटर? नहीं, नहीं। अब तू सोवा दबाए के रानी हमार, सोवा, हमार काम होई गे। कम से कम 57,000 के जाबे करी, एक भर सुपर बा। अब लेके चलत है ठीका पे, पहिले लगी पैक, ओकरे बाद जमी हमार दिन। ओह, अरे बाप रे बाप, बहुत सोई गए। इतना दिन बा तबो सोई गए। अबे कोई आई जाई तो ये कही कि दुआर में सोई गेल है दुल्हनिया। चली तनी काम हो गई। अरे, अरे मोर मंगलसूत्रवा का भयल? अरे मोर माई का भयल? कहीं खुल के गिर गइल का? अरे बाप रे बप्पा, ई हमार भैया दे रहे हैं, चार ठे खस्सी बेचे रहे हैं, तब जाके मिला रहा हमका राखी बनाई। अरे मोर माई का भयल? तनी घरा में हेरी कहाँ गयल? सारा सामान हमार उतुल पुतुल भल बा, सारा कुल पेटी भी खुला बा, अटैचियो खुली बा। का भयल हमार मंगलसूत्र? अब भैया पूछिहैं कि तोर देहल का का भयल, त हम का जवाब देब? एक ले हमार पियकड़ा कबो के हमका बनवावत ना, कैसो भाई भतीजा दे देतन, वो बिलाई गल, मिलत नाई बा, कुल घर छान मार गल्ली। चली अम्मा से पूछी, अम्मा देखनी है। अरे, कौन ही पता हो, देखा, तसलवा द कौन बने बने पचकाई। ए अम्मा। का भरे, का भरे? अरे अम्मा, हमार मंगलसूत्रवा देखू, कहीं गिरा परा बा, ना मिलत ह। हम का जानी तोर मंगलसूतवा कहाँ? आपन झारे बटोरे हो जो हेर, कतौ गिरा परा आपन धरी, कतौ का किही, ओके के ना जाने। अम्मा, कहीं ना मिला त घरे में पूरा खोजना है, पेटी अटैची कुल खुला बा, जैसे छींट बोई के एकदम। कहीं ना बा। हमरे ना तोर मंगलसूत्र पता बा, त आपन जहाँ धरे हो जो हेर, ए हट के जो हमरे लगे से। हमार खोजवा द अम्मा, नाहीं मिली त हमार भैया काउ कहिहैं हमका। चार खस्सी बेचे रहन त हमका बनवाए रहन। आग लागे तोरे मंगलसूत्र में, जो हेर, हट के जो हमरे लगे। अरे अम्मा, अब हम का करी, कहाँ हेरी? हम कहे तोसे पूछ लेई, तोहू ना बतावत हो। हाँ, तोरे गटइये में डाका परत रहे हम। हाँ, इनके गटइये में से मंगलसूत्र मम्मी में ले ली, देख नाहीं पाए। हम कहाँ खोजी, कुछ समझ में ना आवत, कतवारे में खोजी का? बहुत ही नकल लगाए बा। हिन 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 जना लड़किया भई हैं, इनकर मंगलसूत्रवा हम लेहे हई। अब जाए के फुल डोज चढ़ा, अब मजा आवत। हाँ, हाँ। का रे, तहूँ पिए हई हमरे साथे साथे, हाँ? तनिका मुँह साफ कइ लेई, पान त खाए हई, मेहरारू पकड़ उकड़ न पाई। अब चलत हई धीरे से आराम से सोइ जाब। अरे मोरी माई, माई, कुल जगह खोजना है, कतवार खोजना है, अम्मा से पूछ ले, कहीं मिलता ना हमार मंगलसूत्र। अब हम का करी, समझ में ना आवत। लगत नदी गाड़ा, ये पियला, ये ना ले गल कहीं से। बाकी मेरे नटैया में से कैसे पान हो, तुम पहिने रहे। मलकिन। लगत है यही ले घर पी के आल। मलकिन हो। चुप रहा, हटा। डार्लिंग तू। ई बतावा, हाँ। हमार मंगलसूत्रवा कहाँ ले गइला? बड़ी खूबसूरत लग रही है। बोला मत, नहीं तो मार के खींच के। पहले बतावा, का भा हमार मंगलसूत्र? काली बिंदी कौन लगाए तेरे को? कोई लगावे, उससे तो सुना, हम जौन पूछे तौन बतावा। का बताऊं, बोल। हमार मंगलसूत्र का भल? कहाँ बेच के पी गइला दारू ना? हैं? दारू पीला ना? दारू मैं कब पीता हूँ, पता है तेरे को? गटइया में का बेच के दारू पीला, हाँ? तेरे गटई में तो क्या था? मंगलसूत्रवा। मंगल, मेरे को नहीं पता डार्लिंग। तोरे सिवा तेरे को मैं हमेशा देता हूँ, बता क्या लेता हूँ? हाँ? नहीं, हमार तू ही ले गइला। तोरे सिवा और हमार कोई ऐसे झूठ नहीं बोलते, आरोप नहीं लगाते किसी पे। घरे कोई अइबो ना करत, कहाँ से ले जाई? एक गिलास पानी लेके आ। हम एक पानी उनी कुछ ना दे। त हमार मंगलसूत्र लिया के दा, जहाँ बेचला तहाँ से लिया। झूठ बोलेगी? झूठ हम ना बोले, तू ही ले गइला। गुस्सा लग रहा है मेरे को। का करबा? का करब? हाँ। गटइया पकड़ब, मार टेक दे, मर जाबे। हाँ, तो हम मसक से उलट जीबा, जान लिया। तो जब पानी लेके डार्लिंग। ना, हम ना पानी उनी देब। कहे। का? ई बतौता ना, हाँ। तू ही ले गइला है ना? नहीं डार्लिंग। देख, हम तोका कुछ ना कहा, जाने दे, खो गया, जाने दे उसको, मैं तेरे को नया बनवा दूंगा। ना घर में तू कमात धमात है, ना को पैसा लियावत है, तू दरुआ कहाँ से पियत है? अरे, इतने हमारे दोस्त हैं, सब पिला देते हैं। चुप रहा। हे देखा, मारब गरियाइब ना, बस ना बताए दा कि तू ही बेचा का, तो हमरे जियरा के तसल्ली मिल जात कि तू ही ले गइला। पक्का कुछ न बोलबे? नहीं, कुछ ना बोला, पक्का। पक्का? हमरे सर पे हाथ रख। नहीं, देखा, हम सही में कहते, कुछ ना करब, पक्का। हथवा रख दे, मान जाए। सही हम कहत है, हथवा रखे से का होला? सही कहत है ना? सही कहत है। ए, उनकर अम्मा, हाँ। जब तक दोपहरिया में सोवत रहे ना, हाँ। बड़ा तेज हमरे नशा चढ़ा रहा। तो पिए के नशा था, तो पिए होता ना, तो हम का करी? तो निकाल के ले गए ठिकवा के बगलिया, जौन सोनरा के दुकनिया ना बा, दुबे सेठ जी के। अरे मोरी माई हो माई, तू ले जाके हमार बेच देला। बेच दे, अब एक हफ्ता के फुर्सत है। तू कैसे बेचा हमार? हाँ? हमार बाप तो कैसे, कैसे कह के हमार भैया चार खस्सी बेच के बनवा रहन। ई बता का होई के बेचा? हमार लिया के दा, हमार लिया के दा। हमसे गुंडागर्दी, हाँ? हमसे मन कुछ ना, हमार लिया के दा। गुंडागर्दी करेगी तू, हाँ? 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 जवन हमार बाबू माई चढ़ाए रहन, उ कहाँ गए, हाँ? वो तो डरिया गया, तू ही बेचना आया, नदी गाड़ू। अरे मोरी माई। हाँ? बहुत बोलबे, हाँ? अरे बाप रे। हाँ? हाँ? नदी गाड़ा कुल बेच के पिए हो गल, ऊपर से हमका मार तो मार दे, फाड़ जी बा। हाँ। हमसे लागे जिन बाबू, पंगा मत ले। हाँ, धर के बैठाए दे टंगड़ी तर, समझ जा। चल दुकान वाले से। खाना पानी बिना खाए हमार लड़का स्कूले चला गए, कुछ खाए बिना। हम का करी, घर में कुछ रहबे न करे, काव बनाई? का भौजी, कैसन रोवत है? हे देवर बबुआ, हम रोवत ही, का करी, हमरे पे विपत पड़ी बा त रोवत बाटी। अरे भौजी, सही कहा, तोरे संगे बहुत गलत होत। तोर पिएला आदमी मिल गए ना, दारू बहुत पियत है, हमरे तो बहुत परेशानो करत है। हाँ, वो देवर बबुआ हमका बहुत परेशान करत हन, बाकी का करी, जब आदमी बाटे त रही के बसाते, लड़का बच्चा बाटे। तो परेशान बहुत ज्यादा करत, अगर उल्टा सीधा ना करत, मारत पीटत ना ने? अरे जब दारू पिए त भला मरिए ना, मारत हन, रोज मारत हन हमका। भौजी, एक बात कही, नाराज न होबे तब? काऊ नाराज होबा, कहता काहे ना? ई जौन तोर मनई बा ने, इतना रद्दी बा। हमार मन कहत ने, बहुत दिन से तोके जब से बियाहे से आए, हमें बहुत अच्छा लागत है। अरे, त अच्छा लागत है त का कहल चाहत है? हमार मन कहत बाटे हमरे संगे भाग चलते ते। अरे मोरी माई, काहे कहत है यार? बतावा, हमार आदमी चाहे पिए चाहे खाए, हम कैसे तोहरे संगे भाग सकीला? ना, हम ही ना कह सका। अरे भौजी, अगर हमरे संगे चलबे, निक निक खाबे, निक निक पहिरबे, निक से अच्छे से रहबे, अब हमहू बियाह उआह ना करब। तोरे चक्कर में सोचत है कि अगर तहीं हमरे संगे निकल चल, बियाह शादी हम ना करब। सही में? हाँ। ठीक बा देवर बबुआ, जब तू हमरे पे इतना मर मिटत है तो ठीक बा, हम तोरे संगे जरूर भाग चलब। हम एकरे संगे ना रहब, रोज मारत हमका, हमरे गटइयो में के निकाल के बेच देला। आज भोरहरिया में 4 बजे। चला ठीक बा। ठीक बा? हमार लड़कवन बच्चवन? लड़कवन बच्चवन, लड़कवन बच्चवन छोड़ दो, सारे खियाए। हमार लड़कवन बच्चन जब हम हई ना खिया पावत है, त ना रहे पे का करी, मार नहीं है, हमार लड़कवन बच्चन के लिए उले चलता तो बड़ा भला। चल, अच्छा, लड़कियों बच्चों ले चल। भौजी, साफ सुथरा बात बताओ, हमरे संगे चलबी कि अपने पियक्कड़ आदमी के संगे रहबी? हे देवर बबुआ, जब कहते हैं तो सुन ला, हम पियक्कड़ के संगे ना रहब, हम तोहरे संगे भाग के चलब। चलबी ना? हाँ, बस हमार लड़कन बच्चन के लिए आए चलिया। हाँ, ठीक बा, तैयार रहो, भोरहरिया में 4 बजे में निकरे के बा। कमाला बढ़िया पैसा। एकदम बढ़िया, 50,000 महीना। अरे भैया, बस हमका 25,000 दे देबा करिया, बस देवर बबुआ। तो का करबे ते पैसा, जब हम कुछ करब, कुल करब ना, तो का कर पैसा? तब चली हम? हाँ, जा तू, देखा हमार बूढ़ा कहीं लौकत ना, नहीं देखिए तो ये कहीं कैसे नौका बैठा है बा। जाई तब? जा, हम तैयारी करे। लेकिन बड़ा टेंशन भा, पता चलत है का हुआ बा, ना चल तब। अब हम कुल प्लान बनाए ली। हम तोके धोखा ना देब। चलबे? हाँ, चलो। चल ठीक बा, हम जाते हैं। ठीक बा, जा। इधर आवा बिटिया, इधर आवा, आवा। आवा, तोहरे बदे नयका पापा खोज ले ली, चलबू ना उनके साथे? ठीक बा, रात के भाग चल जाई ना। चला, उनको मत पापा कहू, जौन पियकड़ा आ गए, तू हमार बापा ही ना आया, ठीक है? हाँ, चला, तोहरे बदे नया पापा खोज देली। आओ चल बिटिया, 4 बज गइल बा। तो ना नयका पापा ना इंतजार करत हुए छोटकवा के लेके। वही हैं, उनका पहुँचा दे पहिले निनका के, अब तोहका लेके साथे चलत है। हल्ला मत करू ना, एकदम चुप शांत होके चला। वहाँ लखत हैं, चला, बाबू वहीं बा, बड़का पापा के लगे। देखा, हमें लिया जाता है ना, तो कहीं भटका के छोड़ मत दिया। तू टेंशन जिन ले। कमाता उमाता ना ढंग से। एकदम अच्छे से कमाई थे, अच्छे से रहबू, अच्छे से खियाई पहिराई। हाँ, अच्छे से खिएबा पिएबा ना, ना तो फिर देख ले, हमसे बुरा कोई होबो ना करे। हाँ, तू चला, खाली निकल चला हमारे संगे, आवा। रुपया उपया कमा दे, रुपया के मारे जा दे। जा, पालकी नोच लवा 4 बजे। अरे, ई सतेंद्रा और गुड्डू भाई के मेहररुआ कहाँ? अरे मोरे राम, लड़के बच्चे सब लेहे बा। अरे सतेंद्र भाई, यो लेहे बाटे। इन्हने घर दुश्मनी चलत रही ना। लागत बा गुड्डू भैया दारू पी के मारत हिन, एकरे साथे भागत यह है। अरे राम रे, चली बताई, दुनू लड़कियों लग जाते, गुड्डू भैया के बताई। मलकिनिया कहाँ चली गई हो? कब से हम हेरत है, घरों में हेर भए, खेतो खलिहानी जाए चुके, लेकिन मिलत ना बा। चली माई से पूछी त कहाँ गई वो आखिर। बतावा, 8 बजे जात बा, अबे पता न का करत हन, खाना ना मिले चाहत। करे हे माई। का? कहाँ गए हमार मलकिनिया? भूख बड़ी तेज लाग बा। हम का जानी तोहरे मलकिनिया के, जाता कहन है। हाँ, तो ही भेजे हो भी खेते होते। हे गुड्डू भैया। हाँ? तार मेहररुआ भाग गए। भाग गए? हाँ, सतेंद्र के साथ हो जात रही, बैग वैग लेके लड़कियों ले बताई। का बताऊ बहिनी तू? हाँ, सही में हम देखेन अपने आँखी से। अरे भाग गए? बाप रे बाप। हम पालकी नोचे गए रहन, वही देखेन जात रही दुनू जना, लड़कियों दुनू ले हैं यहाँ। अरे मोरी माई। झूठ बोलत माई, हाँ? झूठ बोलत है। झूठ नाहीं बोलत भैया, घर में जा देख ले, घर में बाटी। हे बेटवा, चल, चल देखी। माई रे, ई हमरे मेहरारू के ने बदनाम करे चाहत बा, झूठ बोलत है, ताकि एकर मेहरारू बदनाम हो जाए। हम काहे तोरे मेहरारू के बदनाम करे चाहबे? हमार मेहरारू भगेड़ू हो। नदी गाड़ू आग बताऊ तो आई है, हमका न रियात हाँ। हट जाओ हमरे लगे से। हाँ तो जाता है, हम कौन आई तारू? इनकर मेहरारू भाग गई, भाग गई। हाँ जा, हेरा मिल जात बताया। हाँ, नदी गाड़ू तू ना जकरे साथे भाग जा। तू आई जाऊ एक एक संदेशा फालतू लेके। चल माई चल। खाली बेइज्जत करे चाहत अरे माई, अगर सहियो मैटर होए ना, दबाए दे से आओ। हाँ, हाँ, चल, चल। करे हे माई। का? पता त ना लागत रे, पता न कहाँ गई, कहीं सही हुई बात त ना हो का? पूरा खेत खलिहान, घर दुआर, बाग बगीचा कुल हेर का आई के। कुल त हेरे अगवार पिछवार का करी? हम तो उसी हरदम डांटी। या पता न के फोन करत, रुक रे, बतिया ले तब बोली जिन अम्मा। माई बोली जिन, फोन आए बे, बोली जिन तनिको, नाहीं कुल मिले जान जाई। नहीं ना बोलो। हेलो। हेलो। मलकिनिया हमारी लगत बाजार उजार करे के। हाँ मलकिन। हाँ, मलकिन मत कहा जाना, हम तोहार मलकिन ना रह गए हई। अच्छा, सबेरवे सबेरवे निकर गए मार्केट, हमें बताऊ ना। मार्केट तोहार करजवा बेच के जाती का नदीगाड़ू? अब हम भाग गए, हम जात हई दूसरे के साथे। केकरे साथे? कोई के साथे जाए तोहे काहे बताई, अब हम तोरे ते ना रहब, अपन लड़का बच्चा ले जात हई, अब पिया केकरे साथे बताओ, सतेंद्र ना हो साथे? हाँ, उन्हीं के साथे। का कइ लेबा? का करबा तू? करे माई रे। अरे माई, शकुंतलवा सही कहत रही रे, तो भाग गई रे माई। मलकिन! अब पिया ना, दारू पिया और पिया, भागब, ऐसे भागब। अब ऐसे नहीं मलकिन, ऐसे तै ना कह सकते। ना, अब हम आए गए। ना मलकिन, हम पियब छोड़ दोगे, काम करता है। पंजाब आए गए, हमारे इनकर शादी हो गया। नहीं मलकिन। फोन काटा। अरे मलकिन, अरे माई रे माई, माई भाग गई रे। ले नदी के गाड़ू, तब तो पिए बिना ना छोड़ा, पिए बिना मनइन तोहर मानत रहा है। जब होए, चुपई रहा, रोया जिन, जब होए तब उही हम डांटत रहे, तोहे कभऊ ना डांटे दाबे। तोहरे मन के होई गया, ला अब रहा वैसे ही। तोहरे मन के होई गया। माई रे, जल्दी बजरिया में देखित घेरी तोरे। हाँ, हाँ, हेर ला, गई जौने के साथे उ निकर गया, कि आज बाटा बजरिया में बैठी में। आज अगर हम दारू न पी, तो हमार मेहरारू न भागत। दारू पी पी तब तो नशा में बुत्त होई जात रहा, जौने पावत रहा, लेके भागत रहा। बेटा, वो बेटी, वो हान को नौ साथ में ना गया। लेके गया। अरे मोरे माई, पीढ़िए खत्म हमार। अरे मोरे माई। ला, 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 अब का होए? ला। अरे मोरे माई। चुप मार, चुप मार, चुप मार। आ तै आपन सहूर करतब खराब ना किए होते त काहे के जात? चुप रह। माई। हाँ? कहाँ आई रे? ले, ले, अब चक्कर आइ गे। ए माई। मलकिन, का लेबे समोसा? हाँ मलकिन, लेके आए बिहान। मलकिन, पैसा कमाब हम। हाँ, माई रे, हे माई, माई। आह, पगलई आइ गई। हाँ, मलकिन हमार अब पागल होइ गयन। नहीं, मलकिन हमार आइ गई। हाँ। गई ना अब। तब तो पिए के आगे मलकिन कभऊ ना सोचा, मलकिन रही कैसे। हाँ, हाँ, भैंसिया माई चार बाल्टी दूध हटाई देस रे। हाँ, चल, हाँ? पाँच बाल्टी हटाई दे। चल, चल, चल। आग लग गई चल। का घर में रे? चल, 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 आज चल। खेतवा में 32 ठे गाय आए हैं। चल, उठ, हाँ? उठ, खड़ा हो, भाग, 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 भाग। हाँ, मलकिनिया हमरे करिया ही सड़िया में निक लागत रे माई। हाँ, बिटिया, ए बिटिया। अब बिटिया ना मिली, अब भाई बिटिया के ले गई जहाँ जाए के रहा। मंगरुआ। हाँ, ना देखा सरवा रे। हाँ। माई? हाँ, माई, माई, तब तो पिए के आगे न माई, न लड़किया, न मेहरारू, केहू ना निक लागत। हट जो हमरे सामने, हट जो। हम ठीक है ना जा, हट जो। हाँ। जो, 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 दौड़, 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 देखो, आ तोर मेहरारू जात बा, दौड़। दौड़ जो। हाँ, ठीक है ना जा।